ए बिटिया, चाय ओय पीऊ कि नाई? आई ले आवा एक कप, हमहू पी लेई। ले, पी ले, घोड़ा के मुँह ते चाय। कैसन, निक नाई बनाएस का? केथला बनाए हइन है, पानी अस एकदम। चीनी और पानी बलकाए के रख दे हइन है। बाप रे बाप, ई बिना तोहे भौजाई लिया के आए कि तोहे नाश्ता पानी हमेशा टंच रखे, एक एक चीज, एक एक चीज बनवाई बनवाई, आइटम पाइटम खाऊं, तहाँ आई के जुड़वावत हइन का, बनवाई नाई आवत का करे? पता नाई, हरियर पाती नाई दे होतिन चाय पत्ती के, मस्त होत है ओकर, सल्दी फल्दी भरा था, भाग जात है। एक तेकर महतारी दहेज नाई देहेस, कुछ देहेस नाई सामान, कहत रही बिटिये बड़ी करतबी, बड़ी करतबी बा, इनकर करतब देखाए न तब नाश्ता पानी बनवाऊ निक निक। अरे बहुते निक बनाई दे हइन कि पोहा बनाए हइन जैसे लकड़ी भूसा जैसे, जा खाई लिउ है, दांतौ झर जाए। अरे राम रे, हमें तो जना नींद आवत आटै, काउ खाई ले। एक काम कर बिट्टी, जो तई एक कप चाय बनाउ, तहू पी, हमहू पी, ओकर चक्कर छोड़, हर जइया। अच्छा, ओकर चक्कर छोड़। अब जाई हम तोहे चाय बनाई बनाई लियाई ने। हे अम्मी, रतिये कई कहाँ जात है? कहाँ रतिये कई जाइत है? सोइत रहे। तू सब 12-1 बजे मोबाइल टीनी नी, टीनी नी कपारे पे करे रहबू त नींद आए? हाँ, तो हम का करी? हम मोबाइल ये चलाइत ना, हमरे से ना नींद आवत आई है। नींद ना आवत। अरे, गहना होना लादे हाउ है, त कहाँ से भाव मिले? कमवा कैसे होए? एक झगुल चढ़ाई दे रहू, उनके कियाँ से तो कुछ पाए नाई रहीन। हाँ बिट्टी, सही कहत है, गहना गुरिया चलत है उतरवाए लेबै ने। हाँ, तब का ना, ऐसे पहिने पहिने ना जाए ना, घरे कुल उतार के रख दे उहीं। चुप रहते, कुलछनी नहीं त कुछ भी बोलत है, वहीं उतार के था बिना देही। गहना गुरिया हम चढ़ाए है कुल चीज त नैहरे लइ जाए बिना, उनका गोड़वा न काटी देबै। उ नाई जात है, बहुत जने ऐसे होत हैं चालाक। हाँ, अपने की नाई जाने हउ, जैसे कुल गहना लिए लिए ही हमरे लगे धरे हउ, डर के मारा सासु नंदे के। अच्छा, चला तोहर रुक। किले आन जात ही, ले, मार। जीरा नाई बे अम्मी। जीरा नाई बना, ले मार। जब देखा तब रेंगत रहत है। कहत है, उ जौन कनवा में के बनवाए रहे, तेते कान पहिन ले बिट्टी तोर वाला। अरे मम्मी, हमार छोट पारे, तोरे मुँह में जनाबे ना करे। बस यही तो बा बिटिया हो, कबो महतारी के बारे में नाई सोचतू। उ नाई कहत है, अगर ता पेटिये भर गया है, न जगह हो तो दा हम रख दे अपने ससुरे। अच्छा, ले जाई। हमरे पेटिये में तो इतना जगह बा, तोहू भर दे, वही ममा आई जा। चल अब हम देबै, ओकर ससुरे ले जाए बिना, तो पागल हो गल हउ का? चल तई पतोहू से कहि के उतरवाउब ना, कुल गहना उतरवा के धई देब हम अपने तिजोरी में, ताला मार देबै। हाँ, अउ हमेशा करिहाँ में खोसे रहब। आए उनका 2-3 दिन होइ गयो, अबे तक उनका गहना ही नाहीं उतरता। हाँ, लादे हैं, ऐसा लागत महारानी है इन्हें। उहइ चीज ना। चल त चल, उनकर पहले गहना उतरवाई त, अब काम करवाई के था बिना उनसे बियाहवा करे है। हाँ, तब का ना, काली का हम आलू सालू भूजे रहे चूल्हवा में, आगी ओगी होए। ओ। पोतवाई दे। चल, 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 काहे ना पोतवाई देब। हाँ, अब तब पूरा धान ओन हरवाऊ, पोतवाऊ, झाड़ू पोछा लगवाऊ, केथा बिन पतोहू आने है कामई करे बिना, इनका महारानी एस बैठाऊ का, कुलछना के। का करत हऊ? ई कैसन खाए लू है? खाए के ही रख दू थरियवा, बाहर हो जान तो कीड़ा डसत रहा का? कि शेर उचार लई जात रहा? बहुताऊ है, मेहरारू के नाम पे कलंक हऊ एकदम से। चाय बनाए रहू घोड़ा के मुँह से। बस पानी चीनी बलकाई के रख दे रहू, वैसे पियत हू का अपने नैहरे में? जब कबो आँखी देखे रहा तब न इलायची। अच्छा, सोना लाद के तू बैठी रहबू ना महारानी मतिन, पाए हऊ न नैहरे से इतना इतना, तबे पहिन पहिन बैठी रहबू। दा उतारा, उतारा कंगन उंगन। ई कौन रिवाज हो दीदी, सवा महीने तक तो रहे दे हमें लगे सोना चानी। अच्छा, तोहरे लगे रहा, तू पहिन के बैठी रहा, इस नहा तू ने। अब कतौ गिर उर जाए तो एक देबू का इतना महंगा महंगा? काम वाम करबू कि महारानी मतिन बैठी रहबू एकदम? तब आप 9 लाख देहे बहाई हक तोहे बैठा बैठा ई सब खियाए, दहेज का रुपया लियाऊ तो नाय, चला कुल उतारा। अरे दीदी, इतने बात बाटे त अम्मा दे देत हई ना, उतार के तू के हो तू लेवे वाली? अच्छा, एकर मतलब अब तू जवाब देबू उल्टा, जवाब देबू, रह जा मम्मी के बताए थे ना, तू ज्यादा बढ़ गई है हुआ। चला उतारा कुल। अरे काहे जबरदस्ती करत हो, अम्मा के दे देबै ना। अच्छा, यही बहाने अम्मा के दे देबू, चलत है तोहरे अम्मा के बताइत ने, मम्मियों के बताइत है, कैसन पतोह लइके आई है, ऊ है, पटर पटर जवाब देता ही नहीं है, लुक्की छुआई देबे जवनिया में। मार धान फान बाव सावे की नाय कोसाई फोसाई लेई, कजनी क्या करत अहिने सभी। दुनिया भरे काम फैले बा। मम्मी। एक जनी मम्मी मम्मी कह जीव खाई ले जात अहिन। तोहरे पीछे तउ डहन बा हमार। तू चली जा तू अपने घरे, ई नाहीं कि काम करवाई लेई, एक्के पतोह बाटे भौजाई तोहार, मिलजुल के कई नाहीं, कुल ओसाई फोसाई नाहीं, तब तक कहबू मम्मी चूरा खाब, चूरा खाब, बजारे के जमत नाहीं, कहबू घरे वाला सो नाहीं, कुटवाई नाहीं पावत हउ कि हाँ, भेज दे हौदी में एक बोरा कुटाई जाई बढ़िया के। हाँ, कुटाई तो जाबे करे, काहे ना कुटाई जाए, भेवतू ना, आई बाहे तार पतोह भेवतू ना। सोना काहे निकाली भी दे, तो कहता इन कि अम्मा के देबे ना, तू के हथू? ऐसे कहि दिहेस तोहईं? हाँ, तब का ना उल्टा जवाब देता है। अच्छा रह जना, चलता ही अब हाँ उनकर उहे गलकिए ऐसे निपोरब। हाँ, खाए के थरिया रख दे हैं टेबले पे। अरे बाप रे बाप, उनका बिना चार ठे नौकर चाकर लगिहीं का? कहि दे होतिन अपने बापे से, इनकर बाप भेज दे होतइ। और इनका बाप सोफा देहे रहा का, जौन उनके रूम में सोफा रखवाए देहे हउ है? आ सोफा ये नाई देहे रहेन है, त का धरवाई दे है, हम कहे चला केहू भी आइ जाए बैठे, त जना उन्हें बिन धरे है, बैठी रहे। तो बैठी है इन्हें। जाए दिए दइए, जाए लगबे ना, लाद देब ढाला पे लेहे जाए, तई अपने हियाँ सोफा फोफा। का करई मम्मी, उहे सब जने फोटो खींच खींच के स्टेटस लगा चुका है ना, नया देबू की? अरे त स्टेटस लग चुका बा, एक काम करे, तोहरो फोटो कइयो जगह अपलोड होइ गयो बा, अब तोहे डिलीट कइ दे, दूसर बिटिया पैदा कइ दी क्या? तहू सोशल मीडिया के जमाना बा, तुहिन जियत हू, फोटो डलाइ के बस सोफा ना लेबू। 36,000 के सोफा लेहे रहे आई हऊ, ई नाहीं कि जौन पाई ले लेई, उहुम तोहार हमेशा नुकछुन नाहीं रहत है। दे दू तब उहई। हाँ, नाही नक्शा पा दे हऊ, रहै दे, हम ना देबै। नाही दे दू। ना देबै, फूक देब, जर जाए सोफा चले, देब ना। अब तोहे नया ही देबै। अच्छा, चला। पहले चला उनके देखा, लाद के बैठी है इन्हें। चला देखत ही ना, गहना गुरिया लाद के बैठी हैं, उनका पूजा करबै क्या? हाँ, गहना गुरिया अपन निकरही कि ऐसे लादेन रही? देखत नहीं है, वहाँ हम नकली पहने है और रोन झुमका लटकाए हैं इन्हें काने में। तू अपने चाल से नकली पहने हऊ है, इतना बाटई है तबो नकली पहने तऊ, तुम हमार से कवन दोष बा? धरे तऊ, चल खोल दे तलवा, लइल न निकाल ले अपन। अरे नाही, ककरे सोना चांदी के पहिने वहाँ खोए सबके भौजी। धरे धरे सर जाए, मर जाबू, लेकिन अब कबहूँ गटई काने जिन नाऊ ना। भौजी वाला देतू तो नाही ले, इतना नया नया बा। काऊ? कुछ नहीं। चल, चल, पहले इनकर गहना उतारी धरी। आवा। ऐसे उललाई देही। बोलाओ मम्मी, बोलाओ, ऐसे थोड़ी ना आ जाइए। पतोहिया, ए पतोहिया, बोलावत ही ना, इतना मन बड़ होइ जाई, अपने मन के होइ जाई, हमरे बिटिया के जवाब दे देही। हाँ। इतनी इनकर औकात। का हुआ अम्मा? आई, आउ रच कगवा आवा, हम पीछे मुड़ी करमा, मुड़ी न टूटी जाए। बढ़िया आउ है, हमरे बिटिया का कहू तू? अरे दीदी बोलत रहन कि गहना दे दे, उहे हमके अम्मा के दे देत ही तब। का कहत हू? अरे बोलत रहन कि अम्मा गहना दे दे। हाँ तो का गलत कह दीहिन, एमे गहना दे दे कह दीहिन त? जैसे मुँह में छेदा ही नहीं ने तोहरे। अउ काल बतियात रहू फोने में कपर, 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 एस की, अरे बाप रे बाप। हमरे सब का आगे सीधी गाय होइ जाबू। गहना बिदे कह देहेस, तुम्हार बिटिया का गलत कह देहेस? बिना हमरे परमिशन के हमार बिटिया गहना मांगत रही क्या? मम्मी हमार बोले रहे, सवा महीना तक अपने पास गहना रखू, ओकरे बाद तोहार अम्मा मंगी तो दे दूहू, और चाहे अगर तोहे तो लई ले। तोहार मम्मी जवन कही उहे करबू कि हम जवन कहब उ करबू? मम्मी जवन कहत रहिन, कहत रहिन बियाह के पहिले, बियाह के बाद हम मम्मी हई, हम मम्मी हई, हम पापा हई, हम ही कुल हई, हम जवन कहब अब उ करबू तू। नहीं ते तोरे मम्मी, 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 मम्मी करे को जा मम्मी के लगे, वही मम्मी के पिए, यहीं जा तब। बढ़िया, वो मम्मी कहिन, मम्मी कहिन, हाथ यार करा। ले रे, निकार। अम्मा, आराम से निकलो, आवा। अरे, तो हथवा मुट्ठिया का मुँह ने हऊ, दे हर। ले, कंगना ही नहीं निकार पावत अहिन है। हे ही कुल निकारबू? अम्मी, धीरे से ने टूट जाए। आ, टूट क्या जाए? ले, धर कुल बढ़िया से। हे, यौ निकार दा। एक के तो रहे द अम्मा। कनौ में के ले अम्मी, कनौ में के। अब खबरदार से अगर नैहरे जाओ ते कौ गहना लेके जाऊ, जानू कि नाई? तीन चार दिन बाद चौथी जाए, अही आने तोहे गोड़ी फेरही, दोंग होए, तो गहना ओहना कुल ही धई के जाऊ, पहिन के जिन जाऊ। जब हमरे हियाँ से आने जइही, गाड़ी में हम गहना भेज देब, पहिन के देखावत कि फिर चली आऊ, ठीक बा? नहीं तो अपने पापा से कह देही ना, खरीद के रख देही, वहीं पहिन के चली आई ही। कौन जरूरत बा है ये फिर से गहना ही जाए? पापा से कह देही फिर गहना लेके आई ही। हाँ, तब कनवा से पहिन के आई ही ने का? बहुत आइन है, यहाँ का गहना न जाए। तू हमार माई होई जाबू का? हम बोलत ही ने। और गहना आई जाए अपने कहाँ से आई जाए? उन्हन का औकात बा देखत हू? दई देही और गहना। हाँ। वैसे उन्हन कर्जा में तोपाइ गए हैं, इतना गहना मांग लेहे है, फिर ढील रेंगत तोरे वा। कहत ही ककवा झार ले, रुक, रुक, रुक। ले देख, किराई गई है, हला ला, उबऊ नाई किहा। बच गया बा उही में। दे, काने में के देखोल। एस त ए चपेरे अहिन खुलता ही नाई बाटई। हाँ, तब काने, जोने लाइन न पावई के। द। देखा, इतना ओजन ओजन सोना पहिने हईन, अब हाँ बहरे भीतर भईन, एक तो संडास में पछवारे जात जात अब हाँ गिर, तू त ले, ले ले पहिले तू। हाँ, नहीं ते। अब हाँ गवारे पछवारे गईन, कतौ गहना गुरिये एक्कौ गिर गए, त केतना नुकसान होइ जाए। हम हई ने, हम हेर लेबै द। एक दिन न मेंटल होइ जाबू तू, इतना मूड़े मारत मारत कई देब घाव ने, आधा याददाश्त चली जाए, घाव होइ जाए। चुप रहते मम्मी, हम जात हई। कजनी कैसे तोरे ससुरो वाले तोका झेलत हैं, तोर महतारी होई के हम ना झेल पावत ही, जाता ही है। कहाँ गऊ दाई हर धरा कुल? ले जाई रख देई। मारब जवन हाथ ना, ले जइही, ए धई देही। आपन गहना धई नाई पावत हईन, भौजाई गहना धरिही। देखी रे, गोड़े में। अरे अम्मा, गोड़वा में पहलवा निकाल के धई दे हई। धई दे हऊ, तो कल लियावा धा, अच्छे से धई दे कुल। देखी, और एक सोना कंगन त नाई ने। हाँ, दा। सही बा, चानी वाला पहिने रहे के अंगूठी। ए, जो रतिये के सोनवा के दू ठो अंगूठी दे रे, कहाँ धरे रे? ले भुलानू, कहाँ धरे, आ? बताओ, कहाँ धरे? तो मारत काहे इतना? तो जब तक तोका खपड़ोई में एक चटाका दे ना, तोर दिमकिये कहाँ खुलत है? पोछिल्ला कटाए लेहे हईन। इतना नगद के भगवान बार दे रहन, हेतत हेतत बार रहा, चोटी गाछत रहे, फीता बान्हत रहे, जब ले पढ़े जात रहिन। अब फैशन में पोछिल्ला कटाए हईन। अच्छा, पतोह के रोब उतारबू कि हमरे ऊपर उतार देता हूँ कुल? बताऊ है, रोबाना हुआ, गुस्सा लाग बा उनके ऊपर से त। हमरे गुस्सा बहुत लाग बा हमका, अब हम फिर मारब। हाँ, नहीं त अंगूठिये कहाँ धरे है? अंगूठिया हम अपने पर्स में रखे है। फिर बोले तई अपने पर्स में धरे है। दे अंगूठी हमाई। लिया आवत ही। जल्दी लियाओ। बड़ी आइन है। अब तू का बे मुँह ताकत हुआ? काम धंधा न होए, ऐसे गन्हात रहे का ई कुल? पोछा ओछा न लागे? तोहे लिया के आई बैठाई हीरोइन से देखे बिदा का? चला पोछा लगावा। ठीक बा अम्मा, लगाए देते ही। तुरंतै जा लगावा। अरे बाप हो बाप, ई कैसन एकदम गिल कइ देता हूँ, हवा के गिर गया तब? अरे दीदी, हमार छुराई जाए ना, पोछा मारे तो सब देखबे करे ना डोली। अच्छा, मुँह ना देबू का हमरे पोछनमा? मम्मी, ए मम्मी। का हुआ? तू त बहिनी में जिए न देबू लागता। देखत है कैसे पोछा मारत है ना, उहे जिंदगी भर गोबरन लीपे हईन है, पानी ना के रख देता, कबो टाइल्स पोछे होई तब ना। का रे पतोहिया, ऐसे पोछा मार जात है हमेशा? इनाय के ऐसन काम करी, चार जने बखान करे, लेकिन तै थुकुआवे वाला काम कई देते। एक काम करबे ना, चार ठो बढ़ाई देते तई। अब एक जने तोरे पीछे लागे, एक झूर कपड़ा से रगड़ाई, चहटक करते वहाँ छटक के गिर, जब दांत ही टूट जाए। वो दमाऊ का थे, का था इनके सब देखे ना। अब वहाँ रिस लागे ना, एक टीना तेल लड़वाई के इही पे नचवाउब, और धाई धाई गिरबू बद, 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 बद। जाने रहू, रगड़ खोजत ना पतोहिया। हाँ। रगड़ खोजत आई। सोचत आटे कि ऐसे कुल गील कई दे, ये सभी गिरे, हम सभी गिर जाब, गोड़ हाथ टूट जाई, कमाई खियाई ले, हगाई मुताई ले, हम ऐसे बेक ना रे। आइन गई बिकुल अच्छनी, जब से कदम रखे अब घरे बर्बाद त भवा। एके गाय ले ले अम्मी, रखइही, चरइही, चफइही, आपन दूध उध होए, हम आई पियब उअब। गाय ये ना रख पइही, ये बकरी रख पइही। जिंदगी भर वही नैहरे में अपने बकरी चराए बा, वही बकरी सोचत है 10 ठे रख ले, हाँ कई, कौनो काम का नान, कम से कम बकरिए हाँ कई। एक काम कर मम्मी रे, अब ना गैस वैस जिन भरावा कर, चूल्हा बनवाई ने, ठंडी आ जाई बा है। सही कहत है बिट्टी। हे दुल्हन, गैस आज ना निकार के धई दे बहरे। एका रख दही निकाल के, हम खुदई रख देबे, आँखी देखे होई तब न कब हम। हाँ, रेगुलेटर वही तोरी नहीं निकारत, निकारत। त लगाबू पोछा कि मुँह देखबू? नहीं, अबे कथा सुनत ही ना, कथा पूर हो जाए, प्रसाद ले ले तब न लगाई ही। हाँ या, हाथे में जना लूलू मार देहे बा, पालियो मारे बा। हाँ। हाँ, गरतई नाई है ना, ऐसे गारत काहे ना आई? हाँ, ऐसे करिए, ऐसे, ऐसे लुड़ी जाऊ बे, ऐसे लुड़ी जाए, लुड़ी जाए करबे, फैलाऊ बे का? हेतना चूड़ा पहिन ले है, नौर पहिन ले। हाँ, तब का ना निकाल नाहीं सकतू का? एक दा छोड़ा। अरे दीदी, हथवा दुखात अटई है। एतना लादे हऊ, एका बिन नाहीं दुखात अटई है। निकार, एक है उहे कंगन नाहीं रहू नान के। निकार बिट्टी। नाही, अब तक हम निकालत रहे तो दुखात रहा, जब मम्मी निकाले लग तब नाही दुखात है। हुलेर में आओ, हुलेर में आओ, तई कुलछनी। निकार। हाँ, निकार। अब सही बा। टूट जाए, खराब होइ जाए, हमरे बेटउआ के कमइया लागे, तब तक अब हालो लेहे आवा। कहाँ से हमार बेटवा दे? कुल तोहरे गाड़ी में भरे त हमई सबके के दे? हाँ, यार फिन चेहटा करता। और ना यार पावता हूँ, हाँ? पोछाई दे हे बिट्टी, पोछाई दे। अब आई ही कि ही न गिरायत कहे, आव तई। हाँ, तब का न चल। आव जल्दी रसगुल्ला लइके आई है, आव खो। हला मामी, फोन आई बा। रुक जा बिट्टी। दा। मम्मी के फोन आवता। हेलो। हाँ बिट्टी। पालागी मम्मी। खुश रहा। और बतावा हाल चाल? हाल चाल ठीक बा मम्मी। ठीक ठाक बाटू ना? हाँ, ठीक बाही। ठीक बा। तबियत ठीक बा? हाँ, तबियत पानी ठीक बा। तहार बूढ़ा सतौतिन उतौतिन त ना ज्यादा बिटिया? नाही मम्मी। अच्छा, काम वाम त ज्यादा नाहीं परत तोहरे ऊपर? नाही, काम वाम ज्यादा नाहीं पड़त है, दीदी बाहिन करवाए लेथिन काम वाम। अच्छा, नंदियऊ बाटिन का अबहीं? हाँ, बाहिन। अच्छा, मिलजुल के कइल हो। चलो, और बतावा? ठीक बा। ठीक बाटे बिटिया, इहे हमहू धान पिसान निपट गया बा, इहे चना क साग बथुआ रच के खोटत रहे। हम सोचे इहे साग भात आज बनाउब संझा के। और पापा वापा कैसे हैं? सब भले हन, तोहार पापा भले हन, भइयो भले हन, इहाँ के हालचाल सब ठीक बा। तोहार बहुत याद आवत रहा बिटिया, हम सोचे बिटिया के हालचाल ले लेई कैसे बा। ठीक बाही मम्मी, हम त। हाँ, नाहीं त सास ससुर कहीं तोहार फोनो नाहीं आए कबहूँ, मतरिया फोनो नाहीं करस जब से विदा कर दिया। कैसन हो? बर्तन माजत हौ के चुगली करत हू है? केकर फोनवा आई बा? कैसन मा मोबाइल लइ लू हो तू? दीदी, मम्मी फोन करे रहन हाल चाल लेवे बिना। तो मंगाई ले ना एक मोबाइल हाल चाल लेवे बिदा। मंगाई ले, लइके आऊ तो ना एक। बहुत आऊ है। हमार मोबाइल छुआ जिन करा तू। पानी सानी लगा के छुई देही। आँखें देखे ना आई है बड़की मोबाइल, उहे छोटकी से टुनटुनावे आवत है तोहरे। बर्तन माजत हऊ है, कब ला मजाए बर्तन? बीरबल के खिचड़ी करे हऊ है। माजत त हई दीदी। माजत त हई है, बस मीठ मीठ बोले आवत है, जांगर नाई बा है एक्को पैसा का। जल्दी से माजे, बहुत आऊ है, लकड़ी सकड़ी तोड़ ले, चूल्हा खाना बनाएगे संझा के। बान होने दे, पूरा धान चूरा कुटाई दे, बिटिया हमार खाए। हे मम्मी, हे। का भा बिटिया? भौजी का जानी केसे बतियात रही, पता ना अपने माई से बतियात रही कि और केहू से बतियात रही। आ केसी बतियात रही, बतियात, माई से बतियात होत बतियात, जना कउनो भतारन से बतियात बोलत हूँ। अच्छा, बर्तन नाई मजान, बस चुगली करा बिदा आवत है इनके। चुगली करत रही क्या? हाँ, तब का ना का जानी का कहत रही, बस हम सुनी नाई पाए, सुनी नाई पाए हम। तोहई सुनई चाहत रहा, सुनई चाहत रहा, ना कहीं नाई सुनू। मच्छर काटत रहा, पागल रही ते, खून पियत रहा अब तक ते। अरे बिट्टी लग का कानवा में? अब हाँ काने में से हमरा खून बहाई लागे। इतना जोर से मच्छर काटत रहा, वहाँ डेंगू सेंगू होई जाए तब। आ तो हमरे होता ही नहीं तो का इतना जोर से मार दू है। मार दी हुआ। हाँ, छिनारी के कुल मच्छर। रुक, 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 रुक। हाँ, हाँ, हम मार लेबै, बताओ कहाँ, बताऊँ मैं बजाउबे का? अड़िया हाँ। का भा? पापा के फोन आए रहा, पैसा चोराए रहे का पापा का? पैसा चोराए रहे? दमादे के फोन आवता, उठाई, कैसन पैसा चोराए रहे रे? उठावा, का हम पैसा चोराए रहे? तो का चोराए ले रे पैसा रे? स्पीकर करत है। हाँ दमाद। अरे पा लागी। हाँ, खुश रहा दमाद। कहाँ गई नटुली? यहीं बा, सुनत नटुली, बोला। पक्का कान लगाए होए। नाही, कान नाही लगाए बा। ओका फोन द जल्दी से। हेलो। हेलो। का भा? का रे दतही, बैगिया में से 20,000 रुपया चोराए है का? कहाँ हम चोराए रहे, त माई चोराए होइहीं। माई चोराए कि तई चोराए है? वो हमार पैसा नाई रहा। त केकर पैसा रहा? तोहरे बैगी में रखा रहा, हम लइ लिहे। अरे तो बतावे चाहे ना लइ लिहू, ऐसे ही हम यही हम हेरत हई पैसा कब से। अब उ सर हमें बोलत हन पैसवा कहाँ बा, अब गाड़ी में से निकाल के देई? अपने माई गाड़ी में से निकाल के दे ऐसे बोल जात है दमादे से, ऐसे बोल। बैठी थईन तोहार माई, हथवा नाइक निकाल ले 20,000। ये कुल बोलवावा, ये कुल बोलवावा बुढ़ाई दइया। अच्छा, कहता हुआ गहना बनवावे के बा, आई है दुल्हनिया के, लिया देहे ना रहे का 20,000? ऐसे पट से, पट से मारा बा, बोलबे ढेर ता। कितना मारत है माई ताई। कितना मारत है, पचर, पचर, पचर कह के उल्टा पुल्टा जवाब देता हूँ, ओकरे माई कहबू, हमई न कहे का? ये कुल माई बहिन, माई बहिन करावा। कितना बिन ते पैसा चोराइ ले, फिर रेंगा ता। ई भोड़िला ना, भोड़िला देख कितना बड़ा बड़ा भोड़िला रेंगता। हे भगवान, मेरे नहना में बाजी गया वाले। ले खाई जाओ। हाँ, खाएगा नाई। हाँ। कि रही जिन झाड़ देहू, कि झाड़ ले। जुल्फी फहरावतन या। हाँ, नोच जाओ, नोच जाओ। बुढ़ाई दइया अब हीरोइन होतन, बिटिया बेटवा बड़ा होतन, ते बुढ़ाई दइया पट्टा कटावत हईन। त का भवा हुक त कटाए है, है? करे जोन कनवा में एक बनवा बिन पैसवा दे रहे, चोराइन के दे रहे का? हाँ, तब का नहीं, तो कैसे दे जाई, जना हम कमाता ही है। चोटिन का ताऊ का। एक काम करा, चूरा सूरा जा कुटाई देता ही, अब बिटिया के लियाई ला, यही नाम कटाई देता ही, लियाई के जा अपन, उहीं अब रहा अपने दादी के हियाँ बिट्टी जो रहे। नाही नानी नाही, मम्मी ना जाए घरे, दादी के मार के आई है। अरे राम रे, आन के कुकुरिये गुण बतावे, अपने कुकुरे से निछवावे, उहई हाल बा। झगड़ा कई के आई रही। झगड़ा कई के आई रही? हाँ। इता काहे में पापा छोड़े रहन वही तक तोर? नाही, पैदल ही आए रहीन। कोती नहीं ते। का मम्मी, ताहू ना लड़कियन के बात पे विश्वास करता है? माँ नातिन झूठ बोले का? का तहिन गाड़ी के पहुँचाएन है? इज्जत एक पैसा के मायने। उले लाऊ जिन जना हमसे के हताटा यही कह दे भौजैया से ना ताना मारे। आज इनका खमचा बे राणा, ज्यादा बोले लागा है। अउ एका खमचबू त हम तोहे दहजब। हाँ, जान लू, मार मार चिथरी उड़ाई देबै तोहार। छेनगाय ने देइत कहू। जा खाना खो, पढ़ के आए, खाए कि नाई बिट्टी? अबे नाई। जाए दे, चूरा कुटवैया रे, चूरा फूरन न देब तोहे। जा नानी, हम खाना खाए। हाँ, जख, जब सासू के अपने मारत हू, तू गरियावत हू, त और का करब, इही बिना तोहे संस्कार दे रहे? तो का करी, जब उन फरमावत रही हरदम, "चाय ले आओ, चाय गरम नाई बा, हेन तेन खाना बनाई दे, चटनी पीस दे, मुरई ले आओ", तो का करब? का करब? उनका गाँड़ धोइब का हम बैठ के? अरे यार, के आवत आटाई? समझ ही ना आवत है इनका ऐसन रे। चलत चलत कौनो बात होइ गया, कतौ बताए त ना देस पतोहिया अपने महतारिया के। तबे तो कहत है, तब तो कहत हुआ के माई से बतियाता है ने, कौनो भतार से तो ना बतियाता। समधिन से बताए दीन का हमसे मारत गरियावत है। पता नहीं। चल, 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 चल। करे बिट्टी, तोका कौनो दुख तकलीफ परा है का? हम सपना देखे रहे हैं कि जैसे तोका केहू मारत गरियावत बाटे। हमार जिगरा बहुत घबरात रहा, लागत ना रहा। एक मारा हम दौड़ी आए। बोल, कैसन रोवंछी भई है, बतौते काहे न? कुछ दुख तकलीफ नाई बा मम्मी। नाही, काहे के ते रोवत है, संकोचा जिन बताव ताई। अउ का के कुल चूड़िए उड़िए? उतार दिया, ओजन लगा। कनवा नवा में के कुल निकार दे है। ऐसे रहत रहू घरे। तोर बुढ़िया सतावत होए त बताओ, हमें पूछी। हले ले, में मिठाई भी ले ले, धई दे हैं। का बहिन, कब आऊ है? आए हैं बहिन के ही। अच्छा। कहो, हम त सुने तू बहुत धनैतिन हऊ, देखत हई ओतका हमरे बेटिया के नौकरानी से बेहत रखे हऊ, ओकरे हाथे में एक चूड़ी तरकी नाई ने, ओकरे कनवा में नाई ने, एस तू सबे रखे हऊ। बताई दिहू का चूड़ी निकाल ले हम सबे, तब से तू बताई दिहू, कुल चीजिए तू बताई दिहू, रच के गुस्सा आई एक पड़ाका मार देत महतारी के बोलाई लिहू तू। ऊ नाई कुछ बताए, हमार अखिए फूटी बे का, देखे नाई है क्या? देखत नाई है? तू सबे मरतौ गरियावत हऊ, तो कहत है, "नाही, नाई मार जाइत, बहुत सुखे घरे है।" हमें कुछ नाई बताए से, हम खुदे जानत ही। देख के ना समझ में आए बिना का? बताए ना जानत हऊ ना, चुगली कह के बोल बोल के तोहे बोलाए लिहिन, चली आऊ मैं कूद के। चला ठीक बा, इतना बिटिया के माया बा का, बिटिया के बियाह दे हऊ, इन्हें बैठाए खाली चौका पूरब का, काम धंधा ना करी, 9 बजे सोई के उठी, न खाना बनवाई के सहूर, चाय बनवाई के सहूर, ना तोरे बिटिया के। नाही, जिंदगी भर हमें बनाई के देत रहे, तोहरे हियाँ आई सड़क का तरई खात हो। सपना देखत है तोहर बिटिया रोज होटल में खाई, त इतना हमरे हियाँ ना आए बना, अपन बहोरे जा। या इन्हीं के मन नाई लागत रहा, याद करत रही, तो सबके दू तीन ठे छेड़ बोकरी ले चली आए। हम कहे अपन रही चरही। तो तोहें जब अपने बिटिया रखे के रहा, तो बताए होतू, का करे बियाह शादी कैलू? वैसे भी लड़की ना मिलत है दुनिया, हमरे दुआरे कान आवत रहा, अपन लड़किया दे दे, अपन लड़किया दे दे। हम कहे होतू अंतई घरे कह दे होइत। तोहे सबे के नौकरानी से बेहतर रखे हऊ देखत हई। के पूछे अंतई कह देऊ, के पूछे? अब जाए दुआहे लाए। पुछवैया 10 ठे हन, अबे कुंवार लड़किया पड़ा हन, समझू? अरे राम रे। हाँ। कुंवारे त करबै करिही, जाऊ कइ लिहू। तोहरन बिटिया के ठेकान ना लागत होए, बियाहे के आए रहे तब सबे तक यहीं परी बाटे। अच्छा, ठीक बा, तब जा कइ ले ना, जा लिया, जा कइ ले। हम सबे काऊ कइ देहे, आ गलत करिही कौनो चीज नेवर लागे, पोछा लगावतइन, हेल्ला कइ देतइन, गिरब दाँत सात टूट जाए, बुढ़ाई दइया के होए हमार, ये सभी होइही। खाए खाए थरिया रख देता। हाँ, हाँ, खाए खाए थरिया टेबल धइ देतइन। ए मेहरारू के जात पाए हऊ, थरिया खा, हाथ धोवा, बहरे धरा तुरंतइ कि जहाँ हगबू वहीं वैसे परा रहे। हमरे बिटिया के ऐसन आदत बढ़बई नाहीं की है, जिंदगी भर से रखे है। अच्छा। हम ना जानत है का? माई बिटिया लपट गया कि ओकर सासत कहीं अच्छा, ये बतावा, खाए के टेबल थरिया के धरे रहा? धइन देहेस त लड़किया हवे, तो ओका तोहे समझावे चाहे ना। बतावा। उ त दीदी बिट्टी जो रही, नहीं खाई धई दे रहे, हमके वहाँ ले जा, तब तक दीदी आई गई। ले। बोले के मौका देबे नाहीं करेन। दीदी के बिटिया धरे रहे चाप के, तब लगाई दीन हमरे बिटिया के। माई बिटिया मिल के ओका धोई ना आवत हइन, वही हाल बा कि रहा दे, तू विदा कर हमरे बिटिया के, हम लिया जाबे। ए नहीं, ए नहीं, कुल करत हइन, हम मोहबाई के खड़ी हइन है। बतावे के नाई तो हई। त हमार बरवा का करे हरदम उचारत रहत तू? बंगला कटाए हऊ जौन ना उचार पुचार के तोहे चोथा बनाई देबै। ए देखा समधिन, बुरा जिन माना, जब बिटिया राखे रहबू ना जिंदगी भर ही त ऐसे ही होए, पतोहू कदर ना जनाए तोहे। बिटिया विदा कइ दे, अपने घरे जाए, पतोहू अपने घरे रखा, और रखे के होए त, नाहीं त विदा करा, हम लिया के जाब। यही चुगली कइ के गहना उतरवाइल मम्मी, गहना उतरवाइल मम्मी करे रही, उतरवाइल है। पतोहू के हमरे कतौ गलतिये नाहीं, तबो पतोहू गाड़ी में पच्चर भरे रही, तहिन त आगई लगाए ना, चाहत त रहे कब भौजइयन के ससुइये का अलग कइ देई। बिटिया ये चाहबे करत हिन, सबके घर बिगाड़े चाहत हिन। हाँ। और का केहू सोचे तो हर घर बस जाए। पूजब का राड़ के बिटिया? राड़ के पतोह? आ? इनका लाइक खूटा पूरब। अपने सास ससुर के खियाइन नाहीं पावत हइन, आइन यहाँ छौनी छाए हैं। हमार 20,000 रुपया, हम जाई। कैसन 20,000? कहाँ के 20,000? एक रुपया नाहीं हम पाए है। अच्छा, नाहीं पाए है, उहे इनकर काने में का बनवाए भी दे, तब तक आप हमरे पास बहुत सोना चांदी बाय, बनवाए बनवाए दे दे। और तोका जौन झुमका 60,000 बनवाई दे, दे दे 60,000। हमरे बियाह के पूरा 25,000 पायल बनवाए सो तोका चानी के, दे। देबे दे। बिटिया के कमाई खात हो का? बिटिया से पैसा मंगाई मंगाई। बिटिया का मंगाउबे? बिटिया खुदई दे दे है। ई भी ने बिटिया रखे हउ का? कंगाल कइके धइन आए है इन्हें रड़ाऊ। जाए पतोहू माफ कइ दे। इतनी निक लक्ष्मी अस पतोहू पाए, हम ओकर कीमत ही नाहीं समझे। बिटिया कहे पूरी रहे समधी, अच्छा किहू तू चली आऊ, कम से कम आए के मारा आग तो। पतोह के लगे बिटिया के लगे रहा अपन। समधिन समधिन करे हऊ। न रख पावत बतावा, विदा कर, हम लियाई जाबे। जैसन धोती हम पहिने हई, उस बेहतर तू हमरे बिटिया के पहिनाए हऊ, तोहरा लाज ना लागत? अबे एको महीने, 2 महीने बियाह नाई भय भा। गहना उतरवाए लू, अब हाई बनाए हऊ नरकटिने सोका। चल कुल बेटी गहना घरे। ओकर धरे है। नाही समधिन रहे दे, का लियाई जब उ रहे पतोहू के, के हमरे दिन रात के बाटे बा, उहउ कूद के चली गई। कहत हम जात ही, बेव चली जाई, त हमई के देखे। नाही तो इतना भारी भा हो। नाही, आजू सब गलती ना होए, गहना गुरिया दे देते, माँ पतोहू पहिने, पहिने ही न ओढ़े बिना गहना गुरिया बा कि तिजोरी में धरे बिदा। तोहई जाए दे मम्मी, जब अम्मा गलती मान ली तो हम यहीं रहबे, अब अच्छे से रही हम। देखा, देखा, माँ पतोहू कितना समझदार बा। अउ हमान के कहे पूरी रहे। तोहई भारी भा होए, हमें भारी ना बुझात, हम रख लेबै। आ समधिन चला पानी पिए। पानी नहीं, आग पिए, हमार जियरा जुड़ाई गए पी के, तोहई देख के। वही हाल बा कि बिटिया के हम पानी पीत, उ तो हमार जीव धड़क धड़क करत रहा है, सपना देखे ही मारे दौड़ी आए। हमार बिटिया फोने पे कहे, "ठीक है, ठीक है," बतौबे नहीं करे से कौ आखिर बिटिया के ऊपर शंका करत है। चुप रे, ई कपारे फे हैं, हैं, हैं करे बा। 1500 बोकड़ी बांध दे हऊ, बेच ने आवा। ई का बांधे हऊ, ई के करे? वही जिद के मारा नहीं बिदे ले आए रे के चराई ही। अच्छा, तोहई हमार बिटिया बोकड़ी चरावे वाली देखात ना। सोफा पर से कभऊ उतरता ही नहीं रही, घरे में खात रही, नौकर चाकर रहन हमरे घरे। और तोहरे इतना बड़वारे घरे देख के करे के था भी न सुख करे। चलो समधिन जा, तब अब गलती ऐसन ना होए। चलबे बिट्टी? नाही मम्मी, जब अम्मा अपन गलती मान लीन त काहे चली? चल तब रहो यहीं कायदे से, अब कुछ होए तो हमें फोन करके बताए। ठीक बाटे। इतना संकोच जिन करे, हम रख लेबे तोके। ठीक बा। हाँ, हम जाता ही, अब कुछ होए। ठीक बा, जा कि बिटिया घर बर्बाद है, के जाबू? अब कुछ होए तो बताओ। का होए? बर्बाद करत हईन, ये अक्कल बा, पढ़े लिखे हईन, गोबर से। आवा पतोहू, बैठे। काउ लई आइन तोहार मम्मी? मीठा उठा लई आई हन का? बतावल समधिन मीठा लेके आई हन। धई दे, धई दे। अब हाँ बिटिया जाने ना तो चापी नहीं आए कुल, धई दी में। चल एक धोती दे, कोनो राण बिदा कई देई। ठीक बाटे। हाँ, नहीं तलाक ही तोहार कराई के मनी। चला, आवा।